करे सारे वड़ैया में खाए खाए तू सब खाली डंड मारत है, हंसत है। ई तुरंत बताओ, गाँव से हमें सूचना मिली है कि यहाँ दाई हमें के वोट देइ वाला नाहीं बे। हाँ? सुन, चल हमरे साथे गाँव में, आज गाँव घूमे के बे। अब देखी हमें के ना वोट दे, अब जे ना वोट दे ना सीधा काटा। ठीक है। जैसे आज 20 साल पहले काटत रहे, वैसे ही काटा। तो हमारे साथे चल, ठीक बा? ठीक बा। चल। सुन। हाँ प्रधान। हमार नाम भैरव सिंह है। जैसे चंबल में हम फाने रहे डकैती, बड़के बड़के मूछ दें, जेकरे ओरी ताक दें, इन्हें मूछ दें। आज वह कारनामा गाँव में दिखावे के बा, समझे? जी प्रधान। हाँ, चल। जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद। अरे हरिगुआ। जी प्रधान, जी प्रधान। और बाबू कहाँ गए? वो तो रिश्तेदारी गए। सुनत ही तुन्हन बहुत हमरे विपरीत चलत बाटे। नहीं प्रधान। सुन, बताइ दे अपने बाप से। जी। भैरव सिंह आए रहे वोट मांगे बदे। जी प्रधान। जैसे पिछले दाईं वोट दिए रहा पूरा परिवार, वैसे वोट दिए। जी प्रधान। ना आज काटब, समझे? देखत है ना, ऐसे काटब। बता दिए अपने बाप से। जी प्रधान। हाँ, जात ही। जी प्रधान। बता दिए भैरव सिंह आए रहन। जी प्रधान। जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद। प्रधान जी। चुप, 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 तोहरा दिमाग खराब करे, बस करे। नारा ज्यादा जिन लगाओ, एक तो घामे में वैसे डिस्टर्ब बाटी। कौनो बाटे न, बुलाओ चल। के बाटे चाची? बबुआ? के है बहुत बौरान है, हैं? चट दुपहरिया में चिल्लात है। का है? बोला, आई यही। अरे दुल्हन, हम भैरव सिंह है, वोट मांगे आई है, परसों वोट पड़े, समझू? हमारी वोट दो, पूरे परिवार के दिवाई दो, ठीक बा? का कहा? वोट नहीं आई है, है? वोट मिले उले ना, हम ना आए, हम केहू घरा में केहू देबा न दे वोटिए। 5 साल तो रहा, यह दाईं 5 साल रहा, फिर अगले दाईं रहा, फिर अगले दाईं रहा, का उखाड़ लिहा? कुछ किहा, कौनो काम धंधा कराया? बस खाली खरावन नहीं चला हुआ है, वोट मांगे। दहिजरू के नाती, उपार ले मोछड़ा ज्यादा रोबाई बोलबत। हमारी स्टेज मेहरारू जिन समझे, बताइ देत है। सुन, बहुत दबंग हमें दिखात है, समझत ना है भाई। सुन, हमार नाम भैरव सिंह आय, समझे? पूरे गांव जानत है। तीन दाईं हम प्रधान भई, अगर जे हमारी वोट न देहेस, ओकर का अंजाम हो जानत न। अब सुन, तई महिला है, तई बहुत बढ़ के बोलत है, और पूरे परिवार समझाए दे, अगर वोट न मिली तो तोहका पहले बेइज्जत करब, ओकर बाद तोर जीभ काटब, गटई काट देब। सुन, पूरे परिवार के मौत घाट उतार देब। नाव हमार भैरव सिंह आय, बताइ देत ही, सुन, अपने सास, ससुर, देवरान, जेठान, सबको वोट दबाई दे। हम नाही जिंदा न छोड़ब तुम्हें, कहि जात ही। भैरव सिंह नाम हमार, जात ही, सुनते हैं ना? हाँ। आवत उनका, आवत तो बताई दे। कहो राम कब इनके गांव कैसे प्रधान है, हमें बुरा भला कहत हैं। हमार कौनो इज्जत नहीं दे। अरे, के समान मेहररुआ रोवत भैया? का बात? अबे त हम गए, कौनो बात नाई रही। हैं? ए, चली देखी ते, का बात? हैं? का भरे? कैसे रोवत है? का बात है? हमसे बताओ तैं। अबे त हम गए, कौनो बात नाई रही। हैं? भका भका रोवत हूँ बस खाली। बोल, तैं बताओ तो सही। का बताई? तोरे गाँव भैरव सिंह है, कौनो प्रधान, दहिजरा के नाती आ जाए वोट मांगे। दहिजरा के नाती कहत है, अगर वोट न दे जावा पूरा परिवार, तो मौत के घाट उतार दे भाई। कहत रहे, दहिजरा के नाती तोरी इज्जत लूट ले, तई बड़ी लिख है, उनकर तनी मजाल, आए, तोरे रात में। का कहे? केस कहे हैं? उनकर तनी बड़ी मजाल, आय? आज या तो वो रही, या तो हम रहब। आज उनकर प्रधानी, उनके हम पछवाड़े में बिना नाय मानब न। तै शांत मार बैठी रहो, तै चल घरे में, त आज बिना बदला लेहे न छोड़ब। हाँ, हम बहुत खराब इंसान है। उनकर कुल प्रधानी, उनकी हम पछौटा में ना दे, बताऊ तू। तै यहीं रह, हम आई गए। जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद। प्रधान है। जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद। प्रधान जी। ए प्रधान है, खड़ा हो जा। अरे। तू हमरे हियाँ घर है, हमरे मेहरारू का का कह के आया है? आज तोहार तनी बड़ी गुंडई चमक गई बा। आज तोरी प्रधान है। सारे, इतनी औकात, इतनी औकात, इतनी औकात। बात करे, बात ये कस साले के। जा ससुर, आज से चुनाव के बिगुल बज गया। फिर भैरव सिंह, भैरव सिंह वही है, समझे? चल उठा तलवार, चल ऐसे। तलवार उठा ले। कस सारे को औकात पता चल जाए। चल। प्रधान जी जिंदाबाद।